या फिर कहिए 1 घंटा बाद आया। अब गाय चोरावे लागे, अब भीतर जाबा लुकाई लेबे। तो करी का सारे, हाँ? हमके ना दाग, उ तो हमके झेले पड़त है। का झेलत है रे, हाँ? चली देखी भौजी हमार कहाँ गई, नहीं देखाती हैं। इतना ठंडी पड़ गई है, फटाई के कोट दे हैं, रखे हुए बदे। वो भैया वाला पहले है ये। पैसा कौड़ी नहीं देती हैं, धान बेच के फुर्सत हुई गई। चलिए तो। का करी? बटोरता बटोरत हद होई गवा बात है। एक ठो ननद है, उन पता नहीं का करत हैं, का धरत हैं, कुछ पता नहीं बा। हम बटोरी सकेली कुल काम। काय है, काहे इतना उखंद के बोलत हूँ? हमका तो मत डरवाई दे। पूरा धान बेच दल हूँ, पैसा के रुपया दू नहीं, ना हम जैकेट खरीद सकत हूँ, ना मोजा और जूता। अरे हे ननदी, लेकिन अस्थाई से बोला, आखिर हे ई कोटिया पहिरे हो, नगदई ना बा? नगदई बात है, भैया के पहिले है, सब हम देख के हंसत ही। अरे अपने भैया के पहिले बात है। अरे ए बेटी, बढ़िया से धीरे धरा, या देखा, भैया तोहरे देख जान कहाँ छुछुआत है। आवे ना, तो धान वान सब बेचे हैं, तो पैसा मांगे तब ना, ताके खरीद देई। उ तो मार टनटनाई के पड़त। हमार खरीद, हम पढ़े जाई थी बिना जूता के। एक टुकड़ा चप्पल दे दी, वही रखे के भगी जावे। अच्छा ठीक बात है भैया, चला आवे तो भैया के तब हम उनकर बताई। और उनकर कौनो रता पता नहीं रे, छुछुआ हमारे हाथे पे पैसा उधाई दू, जाना समझो? मैं खुद दे दे तो पैसा तो हम चटाऊ के पाई जाई। का कहू बिट्टी? पैसा दे दे हमें, कुछ खाई ओई के, समोसा वमोसा। अच्छा, खाई बदे कहा करे? अब तोहार भाषा अलग ही रहत, चाटई के पैसा कहूँ चाटत हो। चला ठीक बाटे, भैया आई तो दई दे। भैया सारे बात कह के दे दे, अपने बहिनी का चटाऊ के दे। बहिनी बहिनी ना करे, दे दे, तू ही मालिक हो रखे हो पैसा बड़ा गबियाई के। अरे हे जाते टंटना ना, अइहे उनसे मांगत तब ना देबै। इतना जीव ना दुबियो देबा कुछ चाहे के नहीं। हाथे कौड़ी पैसा आवे तब ना देई, हैं? गहने चले छुछुआत हन। खाना बनाऊ, जाते हम पढ़ाई। हाँ, हाँ, बनाऊ, जा। ई बात कर जाई। जीव भी वही है, वही ना दी। चली देखी, हमारे महापुरुष कहाँ बैठा हैं, कहाँ छुछुआत हैं। उनके भेज दे, और उनके जाए महाजन के यहाँ से देखी आवे, पैसा कौड़ी मांगे आवे, जाने? एक ननद बात है, जीव की बाई की बात है। कतौ जूता घटा रहे, कतौ झोरा घटा रहे, कतौ कपड़ा घटा रहे, मार जिंदगी हमार बेकार कर दी बात है। चली देखी कहाँ बैठा उठा है तो बताई, फिर आई। अहो महाजन, कहाँ बनिवा? धान तो तौलाई दे है यार। अब हाँ, गाड़ चोरउबे या भीतरे कहाँ दिन लुकाबे? बा पैसा मांगे नहीं तो तू भीतर लुकाई जाबे। फंसब हम एमे। चल ना, ये साल नहीं। फंसा, फंसा। ई रात से तो कैसे भी कहिए बचाई। तो आइए तो, तै का काम करे? हम लोग आ जा भीतर और तय कह दे कि जरूर बाटे, दौरान पैसा निकलवाए बैंक में और जुगाड़ आए या फिर कह दे 1 घंटा बाद आए। अब कार चोरावे लागे, अब भीतर जाबा लुकाई लेबे। तो करी का सारे, हैं? हमके ना दाग, उ तो हमके झेले पड़त है। का झेले थे रे, हैं? जो हम देश भर के धनवा तौलाए है। तौलाए है तो हम तौलाए है, तै का झेले थे, हैं? जात रहे मेहरारू के लगे खूब मुस्कियात रहे और पैसा देख दे गांड फाटत रहे। क्या कहा था मुनि वो सारे? जान से बचा वाले ना से, गच से बची जाओ सवेरे सवेरे। जोन मारा था महाजन ने, चला जाबे कि ना, तो कहा थी, जोन फूला था पचका से सब गाने में घुस जाए। ए, फूला पचका नहीं हाथ है, हैं? आ, फिर जाओ, चला जा, मेरे में सरौ ही, गरम लोट ही जाबा। हाँ, महाजन। का है? कहा थे हमके हार बनवाए देते। चल ना, तो के हार टिकान बात है। ये हमार 50-60 हजार के चला था घाटा। अरे सारे, चल कहाँ पहुँच गए? चल कहाँ पहुँच गए? चल घर हो। महाजन। का? एक बात कही मनबे? अरे बताओ, तोर मारे काहे ना? तू बुढ़ाई गए है, तहार मेहररुआ नहीं बा, तू बुढ़ाई गए है। चल, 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 चल। हमरे गाड़ी पे खड़ा है, बुढ़ा ना। बैठा रह, जा रे। तो हम नहीं करब महाजन, ऐसे कहत है। हम घर खाना नहीं बनाई तो नहीं थी। अरे बड़वा थे, कहाँ कहते हैं हम नहीं बनाई, बड़ा कही लागत है। अच्छा, हम आ जा, हम दुहार बनवावे। अरे कैसे बना जाए यार? अरे आँखी फूट जाएगा। बताओ, इतना हमारा पैसा घाटा पड़ गया। पर साल 1 करोड़ के हमारा फायदा हुआ था। कह देंगे, हमार घाटा चला गया। अरे, कितना घाटा गवा बाटे? अरे, 60,000 के, 60,000 की। तो 60,000 के गवा बाटे घाटा ने? नहीं, करोड़ चला जाइए, तब तो खुशी रहे। अब ही कपार खराब धर के अब रोत बैठाए, ये के हारे के लगी बच्चा, वो कुकुरे बिलार ठाड़ हो लगी, वही। कहो महाजन? का? हम कुकुरे के हार पहिरब? तो का करी, का करी? का कुकुरे, कुकुरे के लगा है? नखरी पर झन कहा करे। अरे मुनि सारे, काई तोर तबाही देके देखा, तबाही देके देखा। आ खूब ताकत है। काहे दौड़ा चला जाते है? अरे होइगा ना मारे महाजन। चल उधर को। खूब मुनि मुआ के मारत है, ना रहले ना तो ये कुछ तोहरे माथे उखड़ी ना पड़ते कुछ। काऊ के खत्ता है रे? ये जो धाने की हिसाब पाती। ए, हम तब दूसरा धई नहीं समझे? बड़ा ये कहती है हमर। दूसर धई लेते। देखो मुनि मुआ के लड़त है, कोनो बात नहीं बा। कौन बात बा कई? केहू के वहाँ घर में रख लेबा तो के मरबा तो नेवर ना लागे। गलती काम करी तो पीटा बना है। पीटा बा। खुद से ओकर कह लड़ा थी। ले ले, ये खूब रहा, जा तू जा। हाँ, रात ताजे खाबे तो भाई का? अरे आई है। ठंडे पानी में उबिया ने, अब आज जा छोड़, बनाई है, वहाँ एक कह सोचे लगी। आई जा छुआई के। का करी? पेट भर गवा? पेट का भर जाए? ये छुछुआए तो पेट भर जाए, बतलात थे। ये कहत है तू टहरत घूमत है, एक जनी ननद है हमार नीचे पड़ी है सुबेरन से, पैसा दब भौजी, जूता मोजा खरीदब, जाता मांग लिया उतना महाजन से। अरे महाजनवा सारे एक महीना के लई गए बा, अब तक देत नहीं गया। अब जाई पता ले सारे कहाँ बा। जा तो बहुत दिन आ गया, चार पाँच करत चला आवत है, लेकिन आज 15 दिन खातिर उधार ले रहा, आज एक महीना हो गया। अब चूतिया बनावत चला जात बा। अच्छा, यहीं रह, तू खाना पीना बनाए रहा, अब बढ़िया से बनाऊ भोजन पानी, अब जात हई हम, हाँ? ठीक बा, जा, लेके आया। लेके आओ, जा। ए महाजन, देखा जौने के धनवा तौने रहा, ये आवता है, आवता। का कहे आवत बताई? रुक, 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 तब हम जाई। आता ही बढ़िया से हमके सामान मिले। होई के। भले महाजनवा चला गवा, हम कुर्सी पे खड़े खड़े चली बैठी। बातें कैले ही बक बकवाए। अरे मुनीम साहब, नमस्कार। नमस्कार। अरे, कहत है, आउ समाचार ठीक बा? हाँ। अच्छा, कहत है, महाजन तोरे नाहीं देखात है ना? वो कहाँ पैसा निकलवावे? भैंसा निकलवावे? पैसा। अच्छा, हम कल भैंसा निकलवावे कहत है। कहत है, कुछ मुनीम पैसा हो तो दे देते। हमरे लगे पैसा ना बा, कहाँ निकलवावे? अरे यार, तहार महाजन 15 दिन के ले रहे ना, एक महीना होइ गवा। अब चले, काल वाल दही। का बताई सर, गड़बड़ावत बा का? ताही भर फिर कहत बा तई, काल फिर नहीं छी। यह सालत खोरे में कुल गड़बड़वाई दे काम। ओहो या मुनीम, आजकल लगाए हैं, देत नहीं हैं पैसा। चुप सारे रहे तो, धान नौकर है के, उनका नौकर है। अरे तो नहीं तो नौकर है, हिसाब का तो तू करत है ना। हम उनसे पैसा देती, का हम अपने भीतर से लिया के तोके देई का? या उनसे मिला सिला? कौन सा मिले? रही नहीं। हाँ, कई बोरा बा? हाँ, अच्छा। कई बोरा बा? कितना कट्टी बा? लिखत रहे। हिसाब पानी ना करब का? हिसाब पानी ना करी ही, काम ना पानी करी ही। महाजन कह दे, काल हमार पूरा पैसा मिले चाहे। हाँ, मिल जाए, जा। हाँ, मिल जाए। मुनीमा लगाए के हमारे चपल्ला है, जाने? सारे कई दिना मोहलत मांगे है। 2 दिन आगे काल आए तो तोके लाते से मार के पैसा मांगे। अरे सारे तोर दिमाग खराब बा का? कह दे होते, आया चार पाँच 5 रोज के बाद।